अरे भाई। ए, चुप। हमरे मनई का केल पाक मार के नहीं खोइया के जावत है। रुक, तोके बतावत है, रुक। आवा, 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 आवा। अरे सारे, हम का संभारी? कक्का। अरे सारे, हम मारा, मारा, खाएंगे। कक्का, तू संभारे रहा। हमसे निपट, हमसे निपट। आवा, आवा, आवा। निपट हमसे। हमरे कहाँ गऊ हो? कहाँ गऊ तैलियो खाए ले? अरे, घूमत घूमत सरवा बोल दिया। अबहिन कहाँ रहा, हाँ? हाँ? अबहिन कहाँ रहा? आवत हा चुकवासा। अबहिन तोरा भूख लग गई हो? अरे खाना लियो तू खा ले, भूख लगल है। अपने खाए के बड़ी टेंशन बा। तो और ना सोचा था गोरू चौवा का खाए हन, का ना खाए हन। बूढ़ा गई हन, पता न कहाँ, कहे रहन कि आवे बच्ची तो कह दू कि बजड़ी उजड़ी काट के लियाए, बाल के खियाई दे। जानत हा हम तो घरे में से निकलबे नहीं करी। अब सब आज ही गई हैं, अगर आज गोरू ना पइहे कोई तो बहुत बवाल आए कह देही, जान ले। अरे इतना गाज ना हो, भूख लगल है, तू खाई आपन दिन भर एक सोचा पहले, भैंस गोरू वैसे ही है। अब वो बात छोड़ा, बूढ़ा है, तू तो उनकर बेटवा है, तो कुछ कहबे नहीं करिए। हमार भाई बाप कुल गरिया नहीं है, काहे से हम उनकर हैं तो दूसरे घरे से आई है, कुछ सवाल ही गई नहीं। बाबू कहाँ? बाबू पता न कहाँ गया है। अपने चक्कर में जिन रहा, पहले आपन भर लेई। भैंस गोरू वैसे सुबेरे से उपवास करत हन, बूढ़ा सवाज गए रहन, जानत हा कि हम बाहरे अबहीं तक ना निकली, तो हमरे भरोसे रहिए का? तोहर माई कह गई है। तू बाहरे ना उठा, बहुत जल्दी जा और बजड़ी बजड़ा काट के लिया, गोरू खियावा। अरे हम जानत ही तू बाहरे ना निकल तू, लेकिन ते गिलास पनिया लिया पी ले जाई। ना, पानी पीबत सांझ हो जाए, कब ले खइहे? अच्छा, जा, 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 हंसुआ लेके आ, हंसुआ लेके आ। हंसुआ लेके आ, तुरंत जा। अपने खेते में जात तो हमें सांझ हो जाई। अरे यार, अपने खेते में का करे जाबा? हमार अरकट लाग बा उनकर बजड़िया। जाए के उही में से घमस लिया आवा एक बोजरा राई के। बोलिए तब। ना बोलिए, अगर बोलिए ना तो कह दा भैया काटत रहे तोहरे घरे पहुँचाई दे। सही कहा तू, जा। हाँ, और ना जब देख ले तो इस तरह कह दा, और ना बोलिए लिया खचखचाई बाल के अपन मिला जा खाई ले। सही कहा तू, चला दे, जा, हाँ, हाँ, हंसुआ लेके आवत है, जा, घाम में से काट के गिरा दे चार छह बोझ। दुई बोझ काटब चाप के, एक बोझ उन्हें देब, एक बोझ हम लेब। उन्हें देब हम ना, काट के रखब खाली, जैसे आई जइहें जब कह देब एक बोझ तोहे बदे काटे, एक बोझ हम अपने बदे। हलो ले, एकदम मर गया हो हंसुआ, अरवाई के एकदम रेत के गिरा के। अब काटे जाए, बांधे जाए, देखो तुरंत उठा लिया, उठा जाए। ठीक है, जा। आवत, आवत, हाँ, जा जल्दी से। तुरंत आया काट के। गोरू भैंस वैसे ही है। अरे आपन होई चाहे उनकर होई, चोरी से काटब का पता पाही, बजड़ी खेते में देखे पता पावत है। ठाड़े रही है महोबा के यार, ठाड़े रही है। कौनो लौकत नाई है। यहरे से काटी, यहरे काटल है, पता न चली। अगवा अड़वा चल चली, अड़वा। एक बोझ होइए, एक बोझ और काट। No, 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 no. मैदान में मूते के मजा कुछ और है। अरे, कमन चच्चा को जड़िया काटत हो। चल थी बताई। भौजी आगरा का चोलिया मशहूर हो, जरूर तोहके ले अइबे ना। अरे हे, तोहार सब बिना ना छीटे आई बेहान चरिया थौ। हाँ, ले। अच्छा, अच्छा, ओवा तोरे खेतवा बिगले बजड़ी काटत हार। हाँ? हाँ। कमान है करी पहन के सीखता है। चल, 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 आवे चल, आवे। जा, बता जितना बहुत बा। कहाँ है करी पहन? अरे, कैसे कुछ करे बनी काटे? भैया, अब गिरल लाल हुए काटत रहे। तोर है सारे जमन काटैया है। हाँ? तोर हवी? कैसे पूछे रे? बोल, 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 बोल। कैसे पूछे रे? आय? बोल, कैसे पूछे रे? इधर, इधर, इधर। कैसे पूछे रे? आय? कैसे पूछे रे? भैया, दो बोझ काटे। दुई बोझ काटे थी। पनिया भरे तई आ रहे, तोर मौसी आ रहे, तोर माई आ रहे। आय? के आ रहा पानी भरे? काहे काटे? हाँ? काहे काटे सारे? काहे काटे सारे? काहे काटे सारे? हाँ? अरे, कैसे पूछे रे सारे? हाय! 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 अरे मोरी मैया हो, दुई बोझ बजड़ी हमार बतावा, अलहरे बजड़ी काट के खराब कर दे। का? कैसा विधायक के मारत है? अरे कक्का देखा पहले, दुई बोझ बजड़ी हमारी काट के खराब कर दे। से तू ही पूछा, पानी भरा ई आ रहा कि एकर माई आ रही, पूछा एकर बहिन आ रही। और पानी के भरे आ रहा है? हम ना रे। अरे पानी भराई का करे यहाँ राजू, हमार खेत है, हमरे खेते में से काटे से। अरे तोहरे खेते में से काटे से, निहुराई मारा सारे के। काहे काटे सारे? हाँ? मारा, मारा, कक्का, तू मारा, गाड़ी जाए मारा। अरे कक्का, राजू एकर मुड़िया अंडवा में लड़ी गई हो। अरे मैया हो, कक्का पकड़े रहा, भागे न पावा। अरे, बहुत तेज गिरा कक्का। अरे फूटत नहीं। नहीं कक्का, बाजी की बात। पता ना है कितना बजड़ी काटत हन वो दूसरे खेते में, अबे तक आए ना आए। ए चाची, ए चाची, हैं? हवा चच्चा कुल निहुराई मारत हन। हाँ। अरे डंडवा कहाँ है? बजिया कहाँ? बजिया के पाई मारा के चहाल दे धई के। अरे कक्का, मारा। अरे तो हमरा मन ये मार। अरे भाई। ए! ए, चुप। हमरे मनई का केल पाट मार के निक के जावत है। रुक, तोके बतावत है, रुक। आवा, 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 आवा। अरे सारे हम कौन से मारी? ठीक कक्का। अरे सारे हम मारा, मारा, खाई के। कक्का, तू संभारे रहा। हमसे निपट, हमसे निपट। आवा, आवा, आवा। निपट हमसे। हमरे अरे हमने सारे तई बोला, तई जवान है सारे ना। हमरे अरे कक्का, कक्का। तोर भैंस जैसे खाए, वैसे ही हमरो भैंस खाए ले, का दिक्कत है? तहार भैंस खाए ले, पनिया भरे आ रही तहार भैंस। पनिया भरे, पनिया भरे हाथ, ओसे हमसे का मतलब? पानी हम भरे, तो खेत भैंस हमार। जैसे तोहार करिए भैंस, वैसे हमार करिए भैंस, भैंसी भैंसी में का फर्क है? तोहार खाए ले। अरे छोड़, छोड़, हमसे निपट, पीछे चला, पीछे। हमसे निपट, हमसे। यार, हमसे निपट। हाँ, यार निपटा, यार निपटा। अरे सारे हमें छोड़, सरवा तई। अरे सरवा। कक्का। आवा, आवा, ले जा। अरे, अब आराम से मेहरारू पर जा, तो नहीं बताई तो है। ले जा, ले जा। आवा, मारे जा। बहुत मार मारे ना। पाए कि अकेल हमरे मारा था। आपन बजड़ी ले ले, आपन बजड़ी ले ले, जितना काटेन मरबा, आवा, हमसे निपटा, आवा, आवा, काहे भागा था, आवा। अरे भाई रे, बजड़िया ले चली। और का करबा नद्दी गाड़ू? बनाए बनाए तुम्हें एक एक थरिया खियावत है यही बदे। मार के उन्ने चला गान पाया ना तू। छतिया चढ़ के खुमुच देहे होता है। मार खाए हा, मन तो कहाँ तक लगा दे तोहरा एक के। लेके आवा बजड़ी फटे सारा। आए हा बजड़ी काटे। अब तक काट के कई बोझ चली गई होई। ना के देखे होई। आए हन हंगामा कराई। बजड़ी जितना काटे ना आया, हमार एकदम माथा खराब कर देहन है। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम भैया, आप सबके छोट भाई सुशील निषाद कॉमेडी। आप लोगन के हमरे चैनल पे बहुत बहुत स्वागत है भैया लोग। जैसे कृपा बनाए हैं आप सब, वैसे बनाए रहें। और वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दे, और चैनल पे जे जे भैया नया हो, चैनल को सब्सक्राइब कर दे और बेल आइकन जरूर दबा दे भैया लोग। और कमेंट के बताओ जाए वीडियो कैसे रहल। आप सबका छोट भाई सुशील निषाद कॉमेडी।